अरे जिज्जी, कौनो गाना वाना गाओ, कितना देर से ही बैठा गवा बाटे, मन वन लगते नहीं बाटे। तू बड़ा नीक गावत हो, गइबू तो थोड़े मन वन लागे लागी। अरे भागो भला भाई, ई दहिजरा क पुतवा लइटियो कान कहाँ मरि के बाटे। गर्मी के नाते एकदम से जियरा वरा ऊबत बाटे, पसीने के मारे एकदम गल गल लपीज गए बाटी हम। लेकिन ई लइटिया 2 मिनट आई दहिजरा क पुतवा काट दी तुरंत, 2 मिनट आई तुरंत काट दी। ना तो लाइट सही से रहत है और ना कुछ। ई बतिया तो तुहू सही कहत बाटे दीदी, लाइटिया तो सही रहत नहीं बाटे। अब देखा जान लियो कि रतिया में झिनकू के पप्पा का हथवा अगर जो हमरे लाग जात है ना, तो जियरा वरा हमार जर के आग होइ जात है। कुछ कही तो नहीं, खाली खाल बस इहे जान लियो है। अच्छा दीदी, इतना कुल गर्मी होत बा, चलो खेतवे कोरिन घूमि आवा जाए। हाँ सही कहत बाटे, चल घूमि आवा जाए, थोड़ा सा खेतो घूम लेबे और गर्मी से राहत मिल जाई। अरे लालिका, कहाँ जात बाटे हो? अरे दीदी का बताई, इतना दिन होइगे तुसे बतवाने नहीं और ना मिलन, तो हम कहे चली मिल ली और थोड़े सुख दुख बतवाई लेबे। दीदी का हाल बाटे? नहीं नहीं सही कियो, हमरो से दिन भर खेते कोर घूमे और चलो तुम साथ चल चलो, वैसे बतवाई लिया जाई, भेटाई लिया जाई और खेतो बारी घूम लिया जाई। हाँ हाँ चलो, हम हो चले बाटे। बड़ा बढ़िया गन्ना भय बाटे दीदी, देखा तू कितना सुंदर सुंदर, कितना नीक लागत बाटे। इतना नरम गन्ना बाटे, कहा तो कि एक ठो तोड़ लिया जाए और चला जाए घरा बैठ के चुहा जाए। अरे कुछ जान नहीं पाए तो दुजनी, और जौन सुखवा बाटे बिफई के बिटियो के साथे पकड़ा गया है, जान पायो? सही में दीदी, हम तो कुछ सुने नहीं पाए। अरे भागो भला भाई, सही में पकड़ा गया है, गांव जवार के नाव बदनाम कर दिस एकदम से ना। अरे अब तोहरे लोग से हम का बताई, ओकरे चलते एको गांव के बहिन बिटिया सही से रोडे पे चल नहीं सकत ही। अब छोड़ो उ कुल बात दीदी, और बताओ का होत जात बाटे? अरे अब तुमसे हम का बताई, ये इतना दिन से हम परेशान बाटी कि एक ठो बिटिया होइ जाए, एक ठो बिटिया होइ जाए, लेकिन कोई झिनकू के पप्पा से कुछ होते नहीं है, अब हम का करी? अरे बाप रे, ई तो सुखवा हो कौनो लड़की के साथे बैठा है और पता नहीं कब से बैठा बाटे, हमरे सब कब्बे से नहीं है बतुआइत बाटे। रुको रुको, हम जिज्जी से कहित बाटे, तब जिज्जी इनके, जिज्जी जिज्जी जिज्जी, है पिछवा देखो, सुखवा कान कौनो बिटिया के साथे बैठा बाटे। अरे हाँ हो, ई तो फिर आज कौनो दूसर लड़की के साथे आए बाटे, वही गन्ना में बैठा का करत बाटे? हैं? अपने सब कितना देर से यहाँ बैठा बाटे, लेकिन जान नहीं पावा गए। देख लियो भला भाई, तू नहीं तो भी पता ना चलता है। रुको रुको, इन्हें बतावा जाता है। सुखवा, ये सुखवा, बाहरवा निकरते हैं। कौने बिटिया के साथे बैठा बाटे ते? कितना देर से बैठा, अगर जब हमरे सब ना देखते हैं, तब लोग पता ना पावा जाता है। अरे बाप रे, ये तो कौनो शहरी लड़की हुए, कहाँ पाई गया है रे तैं का? ये फंसाए लिए थे अपने जाल में। जाओ दहिजरू क पुतऊ, तुम्हें नरक में ठिकाना नहीं मिली। कौन है ये लोग जी? हम लोगों को तो इन लोगों ने देख लिया, अब तो बहुत बड़ी प्रॉब्लम हो जाएगी, कुछ करिए ना जी। अरे तू ना जनतू, ये लोग तीन लोग ना गांव के मंथरा हुआ, ऐसन समझ लियो। रुको, परेशान ना हो, हम कुछ करित बाटे। कहो सुखे, एक ठो तोहार पेट नहीं भरते, जौन तू हर महीने में एक ठो, दो ठो, तीन ठो बजाए घूमत रहत हो। चलो, आज तोहरे बप्पा से हम कही थे, अब कायदे से तोहार खातिरदारी करवाई थे हम। चलो, चलो, हमहू चलो कहित बाटे निरहू भैया से ना कि इन्हें बिटिया चाही, इन्हें बिटिया दे दियो। और पूरे गांव में हम हल्ला कह देबे कि इन्हें बिटिया चाहत है, निरहू भैया इन्हें बिटिया दे नहीं पावत है। अब तो जाओ हमरे बप्पा से कहो, हम चले बा निरहू भैया से कहबे। तू ढेर बोलत हो, अब्बे लागत है हमरे हाथे तू ही मार खाबो। देखो मोटका, ढेर तो बोलियो ना, तुमसे कम जांगर हमरे लगे नाई है। हमरे दू जने कुछ भी करा जाए, कुछ भी अपने मर्जी से करा जात है, जवन कुछ करा जात है, हम अपने लाइफ में चाहे जवन चीज करी, तोहरे तीन जने के छाती काहे फाटे भाई? चुप हो जाओ, नहीं तो तोही पीट बहाई देबे। आओ, आओ, अगर तोहरे इतने दम हो तो आओ मारो, एक्को हाथ मार देबू ना, तो फिर तू ही का जानबू। ई ले दहिजरू क पुतऊ, इहे का तू आदी रहो ना, लियो, और लियो, और लियो, मारो। छोड़ दियो, छोड़ दियो मोटका जिज्जी, हम ऐसा नहीं करब, छोड़ दियो, छोड़ दियो। ए, छोड़ दे जिज्जी, छोड़ दे, जाए दे, रहा दे, नहीं कहूँ मर मुराई जाई, सब बवाल होई। रहने दीजिए, रहने दीजिए ना, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ, अब कभी दोबारा ऐसा नहीं करूंगी, इन्हें मत मारिए, छोड़ दीजिए ना।